ए प्रधान भैया। का हो चाचा? अपने लड़किया के हम बियाह धइ लेई भैया, कुल व्यवस्था कइ लेई, खाली नगद 1 लाख रुपया जौन देवे के बा, उहे हमरे पास व्यवस्था ना भैया, 1 लाख हमें दे देता। तोहे दे दे? दे देता भैया, नाहीं तो ने बियाह ना करिए तो हमार बिटिया वैसे रह जाई, कुल व्यवस्था हम कइ लेहे हई। कौनो बात ना हो चाचा, तोहू हमें वोट दे जिताए है, गाँव प्रधान बनाए है, तोहार बिटिया यानी हमार बहिन, तो हमरो फर्ज हो देवे के। भैया, जब तक जियब तब तक तोहें वोट दे के हम प्रधान बनाइब, के सारा गाँव में रोक ना पाई तोहें प्रधान होए से। यही तू पकड़ा 1 लाख रुपया, जाके तू अपने बिटिया के सहू से बियाह करा। बहुत बढ़िया प्रधान जी। अगर तोहे कम पड़ी तू बताया, हम फिर पैसा देब। ठीक प्रधान जी। ठीक चाचा। ए प्रधान भैया। का हो चाचा? बहुत उम्मीद से हम तोरे लगे आयल बाटी। अरे बतावा, हमें तू प्रधान बना है, तोहार लड़का ही उम्मीद का बात है, तोहार हक हमरे ऊपर, बतावा। हे भैया, हमरे मेहररुआ के बहुत तबीयत खराब बाटे, डॉक्टर कहत हैं उनकरे पेट में कुछ होइए बाटे, ओकर ऑपरेशन करे कहत हैं, हमें 50,000 रुपया देता भैया। 50,000? हाँ भैया, नहीं तो हमार मेहररुआ मर जाई। आयुष्मान कार्ड ना बनवाए है का? नहीं भैया, हमार ना बनल बाटे। अरे चाचा, ले अच्छा, 50,000 रुपया लइया, करवावा तू ऑपरेशन। ठीक बाटे भैया। अरे प्रधान भैया। का भाई चाचा तोहे? अरे भैया, तू पैसवा दे, हम लग जात रहे रस्ता में कौनो सरवा बंदूक देखा के छोड़ लेस पैसवा कुल। पैसवा बंदूक देखा के छोड़ ले? अरे भैया, अब लागत बा हमरे बिटिया के बियाह ना हो पाई प्रधान। चाचा, तू चिंता मत करा, हम आवत ही पैसा लेके, तुम पैसा देते फिर। ठीक है प्रधान जी। ले चाचा, पकड़ा 1 लाख रुपया, लइया के तू अपने बिटिया के बियाह करा। प्रधान बाबू, अब हमरे बिटिया के बियाह हो जाई, तोहार बहुत बहुत एहसान मानब हम जिंदगी भर। हे प्रधान भैया। अब तोहे का होइए चाचा? जैसे तोहसे पैसवा लेके रस्तवा में गए, कोनो बंदूक सटाए कुल पैसवा छोड़ लेस हमार। पैसवा छोड़ ले? हाँ। अरे प्रधान जी, ऐसे त हमरे सथवा भा रहा। ई कवन चोर हव सरवा जौन हमरे मनई के पैसा छोड़त हो? चाचा, तू जा, तब हम देखत हई। ठीक। तू बैठा चाचा, तुम्हें पैसा लेके आवत हई। चाचा, है तू पैसा पकड़ा, जाके ऑपरेशन करावा। ए भैया प्रधान। का चाचा? वही जगहिया हमार पैसा फिर कौनो छोड़ ले। फिर छोड़ ले? हाँ भैया। ए चाचा, ए पैसा तू हमारे, चाचा, ए पैसा ला, तू ले चला, हम तोहरे पीछे पुलिस भेजत हई, आ जब तोहर पैसा छोड़ी, तो पुलिस ओके पकड़ ली सारे के। ठीक भैया। चाचा, ओकरे बाद तो हम पैसा देब रे। ठीक बाटे भैया, हम बैठत हई। बैठते कहे? ए बुढ़ऊ, जितना पैसा ले, कुल दे दे, गोली मार देब। अरे सारे का गोली मारबे, गोली तोके हम मारब, त पहले अपन मुंह खोल। का रे सारे प्रधनवा, तहीं हमें रुपया देत है, रस्ते में तहीं लूट लेत है। चल सारे थाने, अपने पैसा देत है, सब अपने लूटत है, पुलिस को बुलावत है। चाचा, गोड़ धरत हई। खुश रहो भैया सोनू, खुश रहो। बैठ, कहिया आए? बैठब ना चाचा, हमरे बाबू के तबीयत खराब रहा, नहीं देखे मारे चला आ रहे। अब तो ठीक है, हम कहे तोहरो हाल चाल ले चली। का रे भैया सोनू, तै गए है शहर परदेस में, बढ़िया से पैसा कमात है, तोरे घर दुआर बनिए, गाड़ी घोड़ा ले उठल, हमरे झिंगना को लइ जाता, चार पैसा कमात, हमरो गरीबिया दूर हो जात। तो तोहे मर्दा हमरे बाबू से हमार नंबर लेके फोन करे के चाहत रहा ना, अब तक पता न कितना पैसा कमाया होत हमरे साथे। ए भैया, हम बहुत बड़ी गलती करे, बोलाए देत है, अब की लियाए जा। अब की ना, अब्बे कहते हमरे साथ में चल चले तब। अच्छा ठीक हो। ए झिंगन, झिंगन। का बाबू? जो अपन बैग वैग में कपड़ा भर ले और जो है भैया के साथे कमाओ। हम 1 घंटा बाद आवत, हमरे साथे चल चलता हूँ। ठीक। ठीक। का चाचा, मैं झिंगना तैयार ना हवे का? तू आइए भैया तैयार होके। हाँ। रुका, बुलावत है। ए झिंगना, अरे सारे घर में सजबे करबे, जाबो करबे, अबे जल्दी। खुश रहो, खुश रहो, जो। अरे टिकट के पैसा वैसा दे आए के? अरे हाँ भैया, हला ले, टिकट कटाए ले, बढ़िया से के बैठा के लेके चला जाया। ठीक चाचा। ए चाचा। का भैया, कैसे लौट आए? अरे चाचा, हम 500 रुपया बचावे के चक्कर में टिकट ना कटा, ट्रेनिया में वैसे चढ़िए, समनवा टीटी आवत रहा, हम तो कूद के भाग गए, झिंगना सरवा पकड़ा, ये लइयन पुलिस के दे देन। का रे सारे, नया नया लड़किया रहा, ओकरे साथे तय रहे होते, अब पुलिस वाले पकड़ लेन, अब हम का करब? अरे चाचा, कहे हैं जा जल्दी लिया के आओ, छोड़ा ला, नहीं तो हम चालान काट देब। का रे सारे, जब पैसा दे रहा, टिकटवा काहे ना कटाई? अरे अब कुल छोड़ा, चला पहले कुल छोड़ावा। साहब है, इनके बाबू के लिया के आइए। चाचा, तोहार लड़का ट्रेन में बिना टिकट के यात्रा करत रहा, अब एकर हम चालान करब। साहब, हाथ जोड़त है, हमरे लड़का के चालान मत करा, छोड़ दे, नासमझ हो अबहिन हमार लड़का साहब। 10,000 रुपया फाइन दे के छोड़ देत हई। 10,000? हाँ। साहब, हम बहुत गरीब मनई है, 10,000 रुपया कहाँ पाइब? अरे चाचा, कत्तो व्यवस्था कर, पहले अपन लड़का छोड़ावा तू। ठीक हो साहब, हमरे लड़का के छोड़ा, हम पैसा लेके आए हैं। चल बाहरे निकल, दोबारा ऐसन गलती मत करे। अबे भैया। साहब। चलो, हमरे साथे चलते हैं। कहाँ तोहरे साथे जाई? सारे, आज के बाद हमार लड़का कमाए ना जाई, घरे रही। एक हमरे लड़का सारे लागत फंसाए दे। सारा उ 10,000 जुर्माना भरवाएन है। लावा दा साहब, हमार हिस्सा दा, हम चली। यार, एक ठे बुक्की लइके आवत है, उन पैसा मांगत है, चार पाँच ठे लइके आवा। अरे साहब, एक दिन में एक लइके आवत ही, कम 5,000 कमा लेत है। ले पैसा अपन पकड़, 5,000। बिहान फिर लिया के आइब। ठीक। झुनझुनुआ के माई, हम जात हई बजारे, भैंसी के चूनी चोकर आने, ओन्ने निराल भूसा खात हईन, दूध तोड़े चली जात हईन, ओन्ने धोए धाए के छाहे बांध दीत हईन, घर में बैठी मत रहू। ए दुकानदार, तनी भैया एक बोरा चूनी दे दे। चुनी त ना बाटे भैया। चोकर दे दे एक बोरिया। चोकरवो खतम होइए बाटे। को मर्दा, चुनियो ना हो, चोकरवो ना हो, त का गाय गोरू खइहैं, कैसे दूध देइहैं? अरे भैया, इतना महंग होइए बाटे, तू खरीदी ना पइब्या। खरीदी ना पाई? हाँ। अरे भैया, कितना महंग होई बा? 1800 रुपया बोरा। का करे, इतना महंग होई हो? अरे ऊपर से महंग आवत बाटे, त हम महंग बेचत हई। चला, एक बोरिया दे दे। पैसा दे। देत हई पैसा मर्दवा। ए, पकड़ा। ठीक बाटे, गोदाम पर से लाद ले। ए दुकानदार भैया, हमार 200 रुपया दे दे। कैसन 200 रुपया? ए मर्दवा, 1800 चुनिया बताए रहा, 2000 रुपया दे है ने। रुका देत हई। रुका देत हई, मर्दवा बेईमानी करे पुतारी होई है यार। ले पकड़ा। ले पकड़ा, एक तो महंगाई इतना दाबे बा, 200 रुपया धइ लेत। अरे ये हमार भैंसिया कुल घमवा में पड़ी। का रे हरामजादी, भैंसिया घमवा में पड़ी है, धोए छाए ना बान्हे के? लइनिया हइये ना, टुल्लू चलते ना, कैसे धोई? जनरेटर चलवा ले हो तू। एक ठे लड़िका बुलाए के लेके आए है, तो गए जनरेटर चलावत है, तेल ओमा हइये ना, चलुए ना भए। तेलवा ना हो? हाँ। जो डब्बा लेके आओ, हम जाई जल्दी से तेल लेके आई, ऐसे ही हमार भैंसिया मर गई है। ए मैनेजर साहब, कहाँ जात है? हम तोरे पंप पर तेल लेवे जात रहे। तेल लेवे जात है? हाँ। चाचा, तोहरे बस के ना हो तेल लेब अब। काहे भैया? तेल बहुत महंग होई बा। बहुत महंग होई बा? हाँ। अरे तेल कैसे बिना काम चली? अब चला या ना चला, अपन नलका चला के पानी भर ले जा, तेल ना मिल पाई। तेल के रेट तोहरे औकात से ज्यादा होई है। अरे कितना हमरे औकात से ज्यादा होई है भैया, ना ले पाई हम। तो जा वही टंकिया भरवा ला, जब तोहरे औकात से ज्यादा ना हो तो। हाँ ठीक हो, जा, हम तो जाते हैं। ए भैया बहिनी, आवा केरा ले ला हो, एक दर्जन और बचा बा। ए लड़के, तनी केरा दिखाओ। देखा चाचा। कैसे दर्जन देत है? 100 रुपया दर्जन चाचा। 100 रुपया दर्जन? हाँ। इतना महंग काहे देत है? चाचा, हम महंग ना बेचत है, अगवे से महंग मिलत हो तो हम का करी? चल दे दे एक दर्जन। ले पकड़। ए चाचा। का भैया? को मर्दवा हमरे घरा दूध ना पहुँचाए, हमार कुल लड़के रोवत हन, घरे गए का दिन दूधवे चाचा लगे ना आएन। नाही, हमार भैंस वैस ना लागत बा भैया, दूध ना दे पाइब हम। अरे चाचा, बहुत जरूरी, बिना दूधे के ना चल पाई हमरे घरे। चले चाहे जिन चले भैया, दूध ना हमरी किहाँ। को मेलू भैया, हमरो घरा दूधवा ना पहुँचाया। भैंसिया ना लागत बा, तोरी किहाँ कहाँ दूधवा पहुँचाई, पानी पहुँचाई देई। ए चाचा, हाथ जोड़ दे, 1 लीटर दूधवा दे दे, लेकिन दे दे, नहीं तो हमार लड़के बिना दूधे के मर जइहें। देखा, 1 लीटर दूध दे भैया, 500 रुपया ले। 500 रुपया? हाँ। अरे मर्दवा, तोहार कवन खरीद के लावत है, 500 रुपया लीटर देबे? नाही, तोहार डीजल महंग हौ, इनकर चूनी महंग हौ, उनकर केरा महंग हौ, हमार दूध ना महंग रही? अरे चाचा, तू तो अपने घरे पैदा करता ना, हम लोग कतो लेके आई देला ना। एक ठे भैंस बांध के देख ले, कचिया फेंक देबे 2 दिन में, इतनी मेहनत करे खोए ले, घामे घामे ओकर घास काट के लावा, बाला नावा, खियावा तब दुहा। अच्छा, एक काम करा चाचा, लावा 1 लीटर दे, हम 500 रुपया देते ही। लाओ तो 500 रुपया। अरे मर्दवा, तो बड़ा गड़बड़ मनई निकरा। ए बाबू, बाबू, ए बाबू। का चिल्लात है रे? चिल्लात ना है, चला बैंक से 10 लाख रुपया लोन लेके हमें दे। तोरे जैसन लुहेड़ा के हम चलब बैंक से लोन लेके देब? अरे मर्दवा, उसे तोहसे का मतलब, लोन लेके हमें दे, जमा हम करब ने। हाँ, तू जमा करबे, जमा ना करबे तो जेले में हम जाब कि तू जाबे? जेल तोहे ना हो बाबू, हम पूरी गारंटी लेत हई। अरे कैसे ना जेल होई हमें? तू खाली लोन लेके हमें दे, तोहार पैसा हम जमा करब, तोहे जिम्मेदारी ना लेवे के जमा करे के। तै सारे हमें फंसा देबे, हम लोन वोन लेवे ना जाब भैया, हाथ जोड़त हई। अगर बाबू तोहे हम फंसा दे तो हमें निलंबित कर दे, कह दे हमार लड़का ना होई सारा। चल। चला। ए साहब। हाँ, बतावा। हमें लोन चाही। लोन चाही? हाँ। हमरे बैंक में तोहार खाता बाटे? नहीं, हमार खाता ना, हमरे बाबू खाता है। चाचा, अपन आधार कार्ड दे। आधार कार्ड ना ला है साहब। ए, हम लाए है। खेते के नकल दे। खेते के नकल कहाँ लेके आए है? ए, हम नकलियो ले है। कुत्ता सारा हमार कुल डॉक्यूमेंट्स ले घूमत बा। लोन लेवे के ले घूमब ना मर्दवा। लोन लेवे खाओ। चाचा पर साइन करा फटाक से। कितना लोन चाहिए भैया तोहे? 10 लाख साहब। 10 लाख रुपया? हाँ। तोहार लोन हम पास कर दे बाटी। है अपन तू डॉक्यूमेंट पकड़ा, है अपन 10 लाख रुपया पकड़ा। ख्याल से हर महीना 50,000 रुपया लाइके बैंक में किस्त जमा कर देहा, नहीं बैंक तोहार घर कुर्की कर देई। अरे साहब, ई नौबत ना आई, हर महीना के 1 तारीख के हम 60,000 रुपया 10,000 ब्याज सहित जमा करब। चला ठीक बाटे। ठीक। का रे सारे, घरा चलो, हरिया कहाँ जात है? अरे चला तहसील में चला, तनकी वकील साहब से काम हो। अब वकील साहब से कौन काम होइए? चला बतावत है ना। चूतिया सारे दौड़ा के धाई देत है। ए वकील साहब। का भैया? हम तोहरे लगे जात रहे। बतावा। हमरे बाबू के मृत्यु प्रमाण पत्र बनवा रहा। का रे सारे, हमरे जीते मृत्यु प्रमाण पत्र हमार बनवावत है। अरे बाबू, है मृत्यु प्रमाण पत्र वाला एक बैंक में जमा कर, 10 लाख लोन कुल माफ हो जाई। त सारे कितना दिमाग चलावत है, हमरे कुछ ना समझ में आवत हो, जौन तोर मन कहे कराओ। वकील साहब, बना द्या। देखा भैया, एकर पैसा हम लेब। कितना लेबे? 10,000 रुपया। हम 20,000 देते, हमार तुरंत बनाई द्या। लावा दे, हम तुरंत बनाई देते हैं। ले, 20,000 रुपया पकड़ा। का रे सारे, अब कहाँ जात है? अब तो चल घरा। तू चला घरा, हम तनकी बैंक में ये कागजात दे के आवत है। जा सरऊ, घामे में दौड़ा, बीमार हो जाबे, समझ में आई। साहब। का बा भैया, काहे रोवत है यार? हमार बाबू मर गया, ये मृत्यु प्रमाण पत्र लेके आए। तो यार, एमन रोवे वाली कौन बात बाटे? तोहर खुश होए के चाही, तोहार बाऊ मरियन, तोहार लोन माफ होइए, 1 रुपया तोहे जमा ना करे के होई। ठीक है साहब। हला, हम वेरीफाई करत ही, अपन कागज लेके जा। ठीक। ए, वहरन कहाँ जात है? का रे सोनुआ, कैसन साहब के लिया का है? देख ला साहब, अपने बाप के मृत्यु प्रमाण पत्र हम अपने सथवा ले घूमत है। ई बहुरुपिया आदमी हमरे घरे में हमार बाप बन के बैठा है, निकरत ना हो। तोर बाप बन के बैठा है, हम बहुरुपिया है, सारे तोर बाप है। अगर हमार बाप होता तो मृत्यु प्रमाण पत्र कैसे बनत साहब? न लइया तुरंत। अरे सोनुआ, सारे ऐसन काहे करत है? 10 लाख रुपया के चक्कर में अपने बाप के फंसावत है। तू 10 लाख रुपया के चक्कर में हमार बाप बनत है, हम फंसावत ना है तो है। अरे ससुर जी, गोड़ रखत है। अरे खुश रहा, खुश रहा, गवैया बैठा। और ठीक ठाक है? बहुत बढ़िया है, आपन बतावा, ठीक ठाक बा सब घरे? हाँ, सब ठीक बा। बैठा, पानी लेके आवत है। ले गवैया, पनिया पिया। लावा। और घरा बहिनी ठीक बा? हाँ, ठीक है, एकदम बढ़िया। लड़किया ठीक है ना? कुल मिला ठीक है। ठीक, पानी पी ले। बहुत गर्मी हो लेकिन। गर्मी थइये हो, का करबे, उ तो भगवान के प्रकोप हो। ए झिंगन। का? तनी यहाँ भैया। का है वो? हे झिंगन, हमरे गवहिया आए हैं भैया, उनके कुल्ला लग बा, हमके मैदान में कैले कहते हैं, मैदान में हमरे कुल्ला ना उतरत, अपने लड़कियां में उन्हें कुल्ला करा देते। हम टाइल्स पत्थर तोरे बीरा लगवाई, उन्हें कुल्ला करवा दी, उन्हें लिया के हम ना करवा पाई। हे भैया, नात बात है न यार, बड़ी बेइज्जती होई कहीं, अब बस सुने ना, चला करवा लाला। पचासों लाख रुपया तोरही बीरा लगइले है ने, नियस लिया चल चुप मार के। अरे हे भैया, तोहरा ऊपर कौनो विपत आई त हम हमेशा खड़ा रहब राजू, ऐसन काहे करत है यार? जा, अच्छा लिया जा। ए जुगनू, वह देख मेलू गवैया आए, तन लिया के लड़कियां बैठा तो। ठीक बाटे बाबू, करा देत हई। जा गवैया कुल्लो कैले। आवा हो, चप्पलवा ही उतार दे, घर मत पहिर के जा हमरे। ए जुगनू। का बाबू? तनी वे भैया कुर्सी मेज निकाल ला बाहरवा तो। ठीक बा। का करे भैया, कुर्सिया मेजिया निकालवावत है यार? कोसी मतलब ना हो, चुप मार के बैठा रहा। ठीक भैया। यहीं रख भैया। ले बाबू कुर्सी। तनी भैया एक ठे कापी और कलम दे तो। ठीक बा। ले बाबू कापी कलम। ठीक बा भैया, अब तो जो। चला हो बाबूजी, चलिए। कुल्लो कई भैया? हाँ, कई भैया। चला। ए मेलू भैया। का हो? कहाँ जात है? ए, घरे जात है और का, जब कुल्ला कई भैया त यहाँ रह का करब? तोहार गवैया आधा घंटा बैठ के लैट्रिन में लैट्रिन करत रहे, ओकर 500 रुपया हो तो दे जा। 500 रुपया? और का? तो मर्दवा झिंगन पैसा लेबे हमसे? 5 लाख लगवा के बनवाए ही, फोकट में बनवाए हैं। दाई नामा गवैया, तू लैट्रिन में कुल्ला करत है यार, और मैदान में ना जाए पावत है। चला। अरे, तो हमरी के 10 रुपया ले ले, 500 रुपया कैसे लेते हैं? अब उनके में गए रहे, चाहे जितना ले लें, का कहबे? साँझे फिर आया आवे कोई तो। अरे माई। का रे भैया? अरे बाबू, कुल नेवता बाँट दे। करे सारे, एक ठे कैसन बचाए लाए? अब हमरे बस के ना बा, इतना तेज घाम बा, जान जात हो। करे सारे, त केहू के नेवता ना दे होते चलल होत, गवहिये के नेवता ना दे, उ तो सरवा बात बात में नाराज हो जाला। बाबू देखा, हम दे ना पाइब, नेवतवा उन्हें भेज दा, हे ले फोन करत हई, उनसे बतिया ले। अरे सारे, उ फोने से मानी ना, नाराज हो जाई, त बलकुन और कत्तो मत पहुँचाए होते, गवहिया के यहाँ पहुँचाए होते, उ इतना दोखी मनई हो सरवा, अइबन करी बिहावा के दिना। देखा बाबू, हम दे ना पाइब, हाथ जोड़त हई। चल सारे, अच्छा फोन कर। केकर फोन आई है? अरे, हेलो। हाँ भैया, हम झिंगन के बाऊ बोलत हई, गवहिया। हाँ, बोला। ए भैया, झिंगना तोहरी किहाँ नेवता लग गए रहा, ओकरे इतना घाम लग गए, बजरिया में से लौट जाए, बहुत मूड़ पिरात हो। अरे, तो घाम लग गए तो हम का करी? ए भैया, नेवतवा हम व्हाट्सएप से भेज देत हई तोहरी किहाँ, चलल जरूर आवे गवहिया। हमरे घरे नेवता लेके अइबे तबे हम चलब, नहीं तो हम जाबो ना। ऐसन काहे कहत है गवहिया, चला आया, बहुत परेशान हई हम। हम ई कुल ना जानित, बिना नेवता के हम ना आ सकित। चला ठीक हो, ना अइबे त हम नेवतवे लेके आवत हई। हाँ ठीक हो, लेके आवा तब आइब। ठीक हो। के रहा रे? ससुर जी रहेन। का कहत रहेन? अरे उनके उहे बियाहवा पड़ल रहन, कहत हन नेवता हम व्हाट्सएप पर भेज देती, चला आया बरतिया। हम कहे बिना नेवता के हम ना आइब, हमरे घरे लेके आवा तब आइब हम। करे सारे, उतने दूर से का करे, ये काहे चलल जाते? पागल है का मर्दवा, घरे नेवता लेके आइए तब संबंध बनी कि मोबाइल से कह देना, व्हाट्सएप पे भेज देना तो संबंध रही? कौनो खत्म ये संबंध रही? जा सरऊ, चाहे मत जा। भाग मर्दवा नहीं तो। चल झिंगना, तैं यहीं रहो, हम जाती भैया गवहिया के नेवता दे के आइब। कैसे जाबे बाबू? अब चला जाब कैसो, का करब? एक काम करा, तू नेवता ले ला, चला पीछे बैठा, हम लेके चलत हई। चल सारे, वो ना मानत हन, परेशान करत हन, चलही के पड़ी भैया। ले गवैया, हम नेवता लइके आइए, बराते जरूर आया। अरे बाबूजी, अपने हाथे से लइके आए, अब तो जरूर आए। आवा समधी भाई, पानी उनी पी ल्या। का पानी पी लेई भइया, इन्हें व्हाट्सएप से हमार लड़िका नेवता भेजत रहा, ना मानेन, लियाए के आवत रहे, एक्सीडेंट होइए रास्ते में, ओकरे चोट लग गए, हॉस्पिटल भर्ती करे हई। जाई पहले अपन लड़िका देखी कि तोहन लोग के देखी। ए बाबूजी, हमसे बहुत बड़ी गलती हुई, हम तोहार मजबूरी समझ ना पाए। काहे के मजबूरी समझब्या भइया, जब हमार सारे साढ़ू और हमार जीजा रिश्तेदार ना समझत हैं, तू काहे समझब्या? तू तो हमार दामाद है ना, तू मूता जितना पेट्रोल मूते क होए। ए बाबू, चला संगे चलिए अस्पताल में पहले। ए झिंगन, झिंगन, ए झिंगन भाई, झिंगन। का चिल्लात है? अरे सारे, इतनी गर्मी पड़ा तो घरा में का घुसरा है? तब कहाँ जाई, बाहर में बैठे? मर्दवा, रोडे पे मनई डोलत हन, कितना भूखल पियासल हन, चलता दान पुण्य कइया कुछ। दान पुण्य कइया? तब का, 100 रुपया लावा चंदा, चली सरबत और पिया ये चौराहे पे। हला ले 100 रुपया। ले। चल, तहूँ चलबे? चला। चल। ए जुगनू भाई, जुगनू, ए जुगनू। का भइया? कहो मर्दवा, घरा में घुसरा है, इतनी गर्मी पड़त है, देखा त मनई आवत जात हन, गर्मी में एकदम तबाह भएन। लावा चंदा दा, चली सरबत उरबत पिया ये रास्ते में। ले 100 रुपया चंदा हमहू से ले ले। चला बता, पुण्य के काम कहीं चलबे? चला। आवा। ए चाचा, चाचा हो, चाचा। का रे लड़िकउ? ए चाचा, हमने दान पुण्य करे चाहती, कुछ चंदा देबे? कैसन दान पुण्य करे चाहत है यार? गर्मी बहुत ज्यादा पड़त है चाचा, मनई कुल रोडे पे चलत हन, बेचारे भूखे पियासल हन। हमने सोचत ही कत्तो कैंप लगाई के उन्हां लोग के ठंडा सरबत और पानी पियाई। अरे सारे, ऐसे बढ़िया कवन काम हो? हला ला, तुरंत देत हई 100 रुपया, जा। ठीक चाचा। पियावा सब है। हे झिंगन। का? हे पैसा पकड़, ते बर्फ के सिल्ली लेके आ बड़की, जुगनू ते पैसा पकड़, गिलास ले ले, दूध लेके आ। हम जाती टेंट हाउस पर से बर्तन लेके आवत है। ठीक बाटे। ई तो साला इतना कम पैसा रहा, टेंट वाला बर्तन में ना दे, सब का करी हम? हला मर्दवा, अपन पैसा पकड़ा, इतने में दूधवा ना मिलता, गिलास कहाँ से लेके आई? हाँ? हे अपन पैसा पकड़ा भइया, इतने पैसा में बर्फ के सिल्ली ना मिली। तब का कहिए यार, हमने पुण्य के काम करवइया यहाँ आवा। अच्छा, एक चीज हो झिंगन, हमने कौनो गलती ना हमें भइया, हमने पुण्य के काम करे ही चाहत रहे। एको पैसा कम नहीं गलती ना भइया। सही हो। का रे, तूने सरबतवा ना बांटत है का? का बताई चाचा, 400 रुपया जुट पाए रहा, न टेंटे बर्तन उतने मिल पावत रहा, न दूध मिल पावत रहा, न बर्फ सिल्ली मिल पावत रहा। हम लोग थक ये के अलावा एक खंबा हमने पी लेल जाए। ओहो सरऊ, खंबा पिए बदे पैसा जुटा लेत गया और चंदा जुटा ले होता, सब में पियावे बदे। बिहान जुटाई चाचा, 400 जुट पाए रहा, हमने के अलावा अपने मार लेल जाए। चूतिया सारे दारू के पीछे। बैठा, एक पैक कहूँ ले ले, बैठा, एक गिलास बा। ला दे दे तब। ले। इहो तो सेवा है जनता के। जनता के सेवा करत है।